मुँह देखौआ तो तू बहुत पाइ गहिउ, मुँह देखौआ पावे मा तोहरे कोर कसर नाई है। हम नाई जानत रहेन यार, तू एतना पाहिउ, आज देखायु तब जानेन। हाँ, तो अपने मरद का किया नाई देखावत है, हमहू देखायन। जवन तोहरे बगलिया सोनवा का कंगनवा धरा है, ओका तोहरे आजी दिही है हम्मे, और जवन हमरे बगलिया हरवा धरा है, ओका तोहर बड़की दीदी दिही है। एह नाते बताइत है कि मरद हुआ तू, तू जाने रहा हमरे काव काव है। माने ले कब्बो हेरा वरा तो जनबो तो कैठू रहा। और जौन तोहरे बगलिया हरवा के लगा ललके गठरिया मा पोटरिया मा बा उ के दिहे रहा? उ तहार अम्मा दिही है, हमार सगलकी सासू। जौन परसवा धरे है, भुअर भुअर रंगा का परसवा है, ये हमा जानत हौ, अपने यहाँ जौन जेवर पाए रहेन उ है। और जब वहाँ से आयन है, तो तहार दतुला बुआ दिहे ही, तहार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, इनके लोग। और झुमकिया तो तू दिहे रहा। और ई जौन गड्डी गड्डी रुपयवा है? जाओ दादा, गजब बौरहा मरद हो तू। मने जौन गड्डी गड्डी रुपयवा पायन है, उ हमरे नैहरे कोइछा के चौरे पर जुटा रहा। ओकरे बाद मा जब यहाँ आयन, तो जेकर गोड़ धरौआ अगर केहू का 200 का नोट दी, तो 200 अपने लग से ते मिलाई के हम्मे मुँह देख लेता है। गाँव गढ़ी के मेहरारू, गाँव गढ़ी के मेहरारू खाली पैसा दे के देखी है। तो जान लियो, वहर का पैसा, यहर का पैसा बटोर के कुल 10-20 हजार रुपया हमरे लगे इकट्ठा होइ गा है। अरे, अपने यहाँ से जब विदा होए लाग रहन, तब वो बहुत जनी हथवा में रुपया पकड़ाए रही हो। हाँ, हाँ, पकड़ाए रही, हमहू देखत रहन। होशियार तो हइये हो, काहे नहीं देखबो? हे दुल्हा, कहाँ ई कुल जेवरिया गहनवा चोरवाई हो? कहाँ चोरइबू? सभे अपने बक्सा पेटरिया में धरत हवहिन, तुहू धरो। नाही बाऊ, हम सबके घट बौरहपन नाई करे क है। चोर चेवारी जब आवत हैं, तो पहिले बक्सवा अलमारी खोलत हैं। मैं तो सोचित है ना कि जहाँ तोहरे डेहरिया धरा है, मटिया का, वही के नीचवा लाओ गड़हा खोद के और एक ठो डब्बा में भर के जेवरिया, और ऊपर से मटिया पाट दी, और ऊपर तो डेहरी हइये है। अरे केउ नाई जानी भला भाई, और नाई तो कहा जहाँ चूल्हिया पर खनवा बनाइत है, चूल्हिया, अरे वही के नीचवा खोद के और जेवरिया धई दी, ऊपर से माटी पाट के रोज खाना बने चूल्ही पर। ये आइडिया सबसे अच्छा है, केउ नाई जानी भला भाई। हम नाई समझित है काहे तब एतना चोरवावत हिउ। आ तू सही बहुत बड़ा दहिजरू पूत हो, छोट नाई बहुते बड़ा दहिजरू पूत तू हो। तहार महतारी मरिया मरिया भाई के जाना कब मर जाए, और कहूँ तहार बाप दूसर बियाह कई के लइ आए और सौतेली सासू आए तो हम बिलाए जाब। वही भतरा काटी के नाते चोरवावे के परी। फिर दिहु गारी, एतना दिन भय तोहरे मुँह से गारी नाई निकरत रहा, फिर तू बाऊ गारी शुरू कइ दिहु। अरे हमारे दुल्हा, रिसियाओ नाई, धीरे धीरे बड़ मनई बनाब, अबहीं अदतिया नैहरवे कहा है। यार देखो, कुल बात कहो, लेकिन ई ना कहा करो कि सौतेली सासू आई जाई। हमरे बापा दूसर बियाह कइ लिहे तो वही दिन हम तुहें लइके घर से बहरे निकरि जाब। हाँ, बड़ा तू होशियार हो। हम परिवार लइके चले वाली हुई। कोयला देवी नाव है हमार, कोयला देवी। जवान नंदी हमार बैठी बैठी देवर है, हम छोड़ के बही बिलाई जाब कहो। तुहें लइके चल दी बहरे रही, हमार नंदिया देवरे कहाँ जइहैं? जो तो कहूँ पूका मारी, आई के सौतेली सास, तो राजा रानी बनी यही घर में बैठ के मौज करी बुढ़ऊ के साथे। हाँ यार, नाई छोड़े लायक रही घर। ए हमार दुल्हा, अरे केहू से एक ठो बात बताई थे, कहो ना। नाई कहब, नाई कहब, बताओ। हमार कसम खाओ, नाई कहबो। तहार कसम खाई थे, नाई केहू से कहब। ऐसे नाई, कह दो जानिया मान, कोयली देवी, तहार कसम खाई थे, नाई केहू से कहब। जानिया मान, कोयली देवी, तहार कसम खाई थे, नाई केहू से कहब। हाँ तो बताई था, सुनो। सुनेन है ना, तहार बप्पा, अरे तहार दादा, दादा, हमार सगलके ससुरऊ, जहाँ मिस्त्री गिरिया करे जाते नाई, घरा बनावा ला हर वहाँ ठेकवा लइके, वहीं कौनो पनिहारिन पटाए हैं हो। हाय रे बाप, ई तू काव कहत हिउ? हम तो जान परत हब्बा मरी जाबै। ए, मरे वरे के नाव ना लिहो, मरे तहार दुश्मन, जाने मन हमार तू ना मरियो। अरे जौन पनहरिनिया ही नाई, ओकर मर्दा वका छोड़ दिहे बाय, तो हमरे बुढ़ऊ का भतार काटी पटाए बाय। अब चली ओका मार डारा जा जान से। अब हत्तोरे के तू कौन मेरा मनई हो भला भाई, ओका जान से मार के जेल काटे खाए। अरे हमार दुल्हा केहू से कहे ना, सुनेन हई कि आई यह घरा में जब बूढ़ा हमार मर जइहैं, तब से तो हम सतर्क हई, अपन जेवर गहना सोची था कहाँ चोरवाई दी। यार तो कैसे जानत हू, के जाने अम्मा जी जाए तो? तना तू बौरा हो, 10 डॉक्टर जवाब दे दी के बनाई जी हैं, दसों डॉक्टर दे भइन जवाब, और दसन साल से कैंसर है, कितना जी है बेचारो। कलिया जौन जेवर गहना बूढ़ा धरे रही, आधा पटरी वाला हम्मे दे दी, आधा देवरू का। अच्छा, तो चिरकहवा पाइगा अपन जेवर गहना ही लागे, हाँ? ए हे, तो तुहा काहे चिंता होत है? तू अपन हिस्सा पायो, वह अपन हिस्सा पाइन। हम तो कह दिहन कि हे चिरका, हे देवरू, धइले बक्सा पेटरिया मा अपन। सहेज के धइ लिहिन वनहू, काहे उनका बियाह नाई होई का? तहार बियाह होई के मलगब्बा काटो देवरा ना करे, वैसा है नहीं? अरे अच्छा ठीक है, पाइन अपन तो धर्या रहा है, अपने देवरे कोर से हमसे लड़े लागियो। और ओका डोलचिया का नाई कुछ मिला यार, जो तो अम्मा नाई रहि जाई यह दुनिया मा, तो डोलचिया के बियाह हमरे ही लोग का करे के परी। डोलचिया का नाई को जेवर गहना मिला? नहीं, अम्मा कहीं आधा तहार हुए, आधा तोहरे देवरे के हुए, और डोलची के दोनों जने मिलकर रुपया पैसा इकट्ठा करके कमा समा के बियाह कर दिहो। मरे से पहिले अम्मा कुल बाँट बूँट के कुरमुन्नन कइ दिहिस आय। अब का करा, वो कुल मेर सासु नाई ही कि फंसा फंसा रखा। जवन पा है बताओ, कहूँ सहेज दी। हे दुल्हा सुनत हो, अरे दतुला बुआ 400-500 रुपया हमसे उधार लए भई तब से। अरे तू का करे दतुला बुआ के उधार देवे लागो, देवे वाली नाई हुआ। वह तो सोचित ह अबकी मंगिहे तो बहाना मार देबे, कह देबे ओराई गे कुल। फैलाए बैठी है उ, और बटोरी के धइलो ना, बुआ आई कहूँ से देख ली। हम तो कहित ह जौन मुँह देखौवा रुपयवा पा है, लइ चलते एक रोज सोने का अंगूठी खरीद लीत। नाई तो जानत हो, ऐसे उधार दे दे हमार उड़ जाई कुल। तुरंते अगर मुँह देखौवा पावे, तो ओकर कौनो ना कौनो जेवर गहना बनवाए लेक चाही। और बहुत बौरही पतोह आ जात ही, उधार दे दे घर भरन का पैसा वरवाए देत ही। और वह अगर जो उधार ना दे के होका, वही का तुरंते जेवर गहना कुछ बनवाए ले, तो जिंदगी भर हाथे आ जात है। तो बाऊ अम्मा हमार बेराम बा, ही बीच में कहाँ चलबू? अरे बाद मा, बाद मा चलो बनवाए दिहो ना, उधार दे दे, ऐसे जाई वराए। एक दिना बुढ़ऊ हमसे कहत रहे, "पतोहिया, 2000 रुपया धरे हो तो दे देता, काम है।" ए, तब तो सही तहार ऐसे ऐसे वराई जाई। हाँ, तो कहूँ मने झूठ बोलित है? हम झूठ ऊठ नाई बोलित, भले अनपढ़ है, गंवार है, बकिर तो झूठ नाई बोलित। जाओ चाहे पता लगा लो, मांगत रहे। अब तू काव कहियो? कहन बप्पा अभी गिने उने नाई है। ई कवन बहाना मार दियो, सीधा कह दिया करा कि कहाँ केतना मुँह देखौआ पाए रहन। तू तो औरो भला भय, हैं? जौन समझ में आए तौन कहन। हमारे दुल्हा, तू अपने बाप यस कब्बो ना किहो ई, हमरे सिवा और केहू के ना चाहे हो। अब हाथ तोरे के एक मनई खर्चा देखी नहीं मिलत है, 100 ठुक कान के चाही। तू तो औरो, जब से डोला सुतरी तब से तोहरे शक क बीमारी होई गा है। तो का करी भला भाई, बहुत बड़ा दहिजरू पूत तू हो, छोट मोट नाई सही, 20 दाई हुए बतिया ना कहवाओ। देखी थे कि बपवा पटाए है पनिहारिन, तो सोची थे कहूँ लड़को नाई सहोइया। हे झुमका झुलनिया दीहा दीहा कर धनिया वै सौतीनिया कना, दिलवा दीहा ना ये राजा सौतीनिया कना, हम ही का दिहो दिलवा। ये हुआ तहार सौतिनिया, हमरे तो कुछ समझ में ना आवत केकरे ऊपर तू गाय देलियो। सक्का माँ। नाई तो सक्का माँ ना गावा करो, हम नाई वसई। हे दुल्हा, जौन तोहरे पिछवा टुबुआ रखा ओका बनवाए दियो। अपने नैहरे रहन, दूसरे दूसरे घरे टूबू देखे जात रहन। हम नाई जानत रहन हमरे ससुरे हमरे मुड़वरिये टूबू धरा है मेजे पर। टूबू ना कहो, टीवी कह जात है, टीवी। यक्का जब हम बम्बई में रहत रहन तब पहिला पहिला तनख्वाह जब पाए रहन पगार आपन, तब पहिले पगार के टीवी आई कहीं खरीद लिहे रहन। डोलचिया और चिरकहवा दोनों जात रहे आने किहाँ देखे। ए, तब सोचे होबो अपने घरे टूबू खरीद दी, अपने घरे देखा लड़के नहीं। फिर कहू टूबू। कही तो धीरे धीरे बड़ मनई बनब, अभी सिखत टाइम लागी। बनवाए देतो टूबउआ, तो नीक नीक ही में हीरो हीरोइन देखे के मिलता। औ ओढ़ने का नकल कई कई, वैसे पहिनी तो ओढ़ी तो वैसे बाहर झारी तो देखते और गौवा में हमार नाव होत कि बड़ी सुंदर ही। और गनवो सिखा करी तो भोजपुरी। हे हमार दुल्हा जानत हो, इंडियन यूट्यूबर खुशबू नाम से एक ठो कमेंट आए रहा वीडियोवा में, वो कहत रही कि कोयली देवी भोजपुरी गाने का सबका अमल पकड़ाई दिहे हो। सबका आदत धीरे धीरे परा दी था भोजपुरी गाना सुने का। ना सबका भोजपुरिहा बनाए दिहन पूरे वीडियो देखा वालन का तो असिल कोयला देवी हमार नाव नहीं। सबका अमल पकड़ाई दी था धीरे धीरे। सभे मौज लेत होइहैं तहार। तब सुंदर हम हई, हमार ना मौज ले तब तहार लिए। हे दुल्हनिया, का चिल्लाने अतने जुअर? खो बुआ आई गई, कहे रहन बटोरी के धइलो ना, तहार कुल देख लिहे बउरहियो। का हो बुआ, ना खोखी ना खेखारी, वैसे चली आयु। ए दुल्हनिया, आज अपने मरद का पूरा जेवर गहना देखावती बा, केतना पान है, केतना नाई। रुपयो बड़ा सैगर है दुल्हन। हाँ है सैगर, बिहान जात है बैंक मा जमा करे। अच्छा। हाँ तो एका जान ले, बिहान से जमा होइ जाई, अब ना मांगे उधार। और जौन उधारवा लिहे हो कहिया देबू? हो देखो दादा, ना लाज ना शरम, नई नई दुल्हन हो उधारवा मांगत ही आ जाए। ए दुल्हन, जैसे कहूँ से रोवे का आवाज आवत है, अच्छा रुक जा, सुन के आई। देखियो, देख लिही बुआ। तो का करी भला भाई, वैसे है ये ही दतुला चतुला, हाँ? चली आवती बिना खोखे खेखारे, नाई सोचती दुई परानी कौने हालत में कस बैठा हुआ, ऐसा नाई जाए चाही। कही तो दिहन हमहू। बड़ी होशियार है, कह दिहन बिहान बैंक मा रुपयवा जमा होइ जाई कि जने बागे उधार या ना मांगे। बड़ा चुप रहो, आवत ही, आवत ही, फिर आवत ही। अरे हे दुल्हनिया, गजब होइगा, गजब होइगा, हमरे नरदहवा कमाई नाई रहि गई यह दुनिया मा। हमार भौजी मरि गा, चली गा। हाय रे बपई, हमार बूढ़ा मरि गई। अरे हमारे अम्मा। भाग्या रे भाग्या, कुल मिला चल जल्दी से दिया करे दादा हमार भौजी। हाय रे, हाय रे हमार बूढ़ा। जाए से पहिले कुल गहना गुरिया बाँट दिहलिउ रे दादा। का करे बेचारी, जानिस की जात है अब, तो लाओ समय से कुल दई दी पतवहन का। पैसा हुए। तनिक छला कपटवा मना मना आई रहत रहा। अरे दादा, अभी कल्हिया, अभी कल्हिया हम आएन है, तो हमसे कही, "ये जुगुर छल्ला बहिनी कम्मा, अरे हम जी जाबै?" हम कहेन, "हाँ, हाँ, तू जीबू, चिंता ना करो।" कौन है चीजिया मांगे आई उधरवा, और नाही नाही करत रही बेचारो। अरे दादा, हमार भौजी इतनी नीक रही, चाहे सलिया भर परी रही, तो नाई कहा जावे यहाँ से। अरे करुक तेल लइका हाथ गोड़ हमार सारी डारे घामे। अरे हमार अम्मा, अब हमार बियाहवा कैसे होई तोरे बिना रे अम्मा? ना रो डलची, ना रो, हम तोर भौजी कोइली देवी बियाह करब डलची, ना रो। हमार भौजी तही हम संभारे अब। अरे हमार नंदिया डलची, चिंता ना कर, खूब संभारब, खूब संभारब। कहो दादा, इतना नरधावा क माई भागदार रही कि पतोहिया नीक पाए रही, सबका संभार ली बेचारी। हाय रे, हाय रे हमार बूढ़ा। तोहरे जाते दहिजरक पूत बूढ़ावा बियाहवा करी रे दादा। जाए दियो, करे दो बेचारी, देखे आवती बा, जे जस करी ते तस भोगी। ये बहिनी अपने अख्तियारे है दादा कुछ। हे बोलो ना, क्यों जनी फोन आवत है जैसे कहूँ। क्या है? Hello, hello, hello. हाँ झिनकू क अम्मा। हाँ झिनकू क बप्पा बोलो का? अरे फुकावे का इंतजाम होत है, वहाँ से जाओ सब है, लइका जाई हमरे लोग। अच्छा झिनकू क बप्पा रखो, रखो। का भा जीजी, का कहत है बड़े जने? चला यहाँ से या दुलहिन, चला सब उठ के आवत है, फुकावे ले जात है। मरदवे आवत है। ना रो, ना रो दुलहिन, का करबू बच्चा, संभारो, अब तोहरे ही अख्तियारे सब है। का करबू बच्चा?